ए झोंकू, अरे सुनो भइया, यहरिया आओ, सुन लियो एक मिनट खरती, यहर आओ, यहर। जवन कुछ कहे क होए पांड़े बाबू, तनका जल्दी में कहो भाई, हम बहुत ढेर परेशान हन, बहुत अर्जेंट काम से जाइत है भइया। उहै तो सबसे बड़ा तकलीफ का विषय है झोंकू भइया। आज पंद्रहियन से हम तुहैं देखित है, तू दौड़त दौड़त एकदम परेशान होइ चुका हो। अगर कौनो ज्यादा कष्ट वाली बात हुए तो वका हमसे कहो तू। गजोधर पांड़े कहिया कामे अइहैं भइया? जब गाँव में गजोधर पांड़े जस मनई बसा बाय तोहरे, तो तुहैं वकर फायदा उठावे के चाही पूरा। बताओ का कष्ट है? का कह देई पांड़े बाबू, भगवान के फजल से एक ठो मेहरारू पाई गए बाटेन, ओकर तबियतिया खराब रहत है। कबो मूड़ पिराई, कबो गोड़ पिराई, कबो देह पिराई। हम दवाई लावत लावत परेशान हो चुका हन। अच्छी से अच्छी दवाई जाइत है खरीद के लइके आइत है, कौनो फायदा नाहीं होत बा। हम जाई आपन मजूरी धतूरी करी कि रोज दवाइया दारू में लपटियान रही, हमरे कुछ समझ नाहीं आवत कि का करी। एक से एक पेटेंट दवाई लइके आइत है, अच्छे से अच्छे डॉक्टर से पूछ पछुआर के लइके आइत है, लेकिन वका कुछ फायदा नाहीं होत है। झोंकू भइया, तो एक बात बताओ, जवन दवाइया लइके आवत हो तू बजरिया से, ओकरे बारे में अपने मेहरुआ कुछ बतावत हो? कवन दवाई लइके आन, कहाँ से लइके आन, कितने के लइके आन, कुछ ओसे चर्चा करत हो कि नाहीं करत हो? हाँ हो पांड़े भइया, जैसे दवाइया लइके आई तो बताई नाहीं मेहरुआ के अपने कितने के दवाई हुए, कहाँ से लइके आयन है, वका तो बतावही के परी वसे। जाओ झोंकू भइया, तुहैं तो हम बुद्धिमान समझे रहेन, लेकिन तू तो एकदम मैं से घूर गोड़न निकरे हो। यही मेर तू मेहरारू के ठिकवाए पइबो? उमिर में न ठिकवाए पइबो, दौड़त दौड़त हैरान होइ जाबो। तू बहुत कसरत कइ लिहो, अब जस गजोधर पांड़े कहत बाटे तस करो। तुहैं जब ना फायदा होइगा तो पांड़े गाँव छोड़ देहैं, गारंटी लिख लियो, यही लगा रे। अरे बिल्कुल वह करब पांड़े बाबू, तू बताओ। ऐसे जाओ सोझे मस्किनवा बाजार का, हुआँ कौनो मेडिकल स्टोर पर जवन गोली 1 रुपया में दुई मिलत होई, वह लइ लिहो। खुलता लिहो, बोल के स्पेशली कि हमें खुलता दियो। ना खुलता देहैं तो खोल डारो ओका, और कगजे के पुड़िया में खूब नीक के पुड़िया के ले आओ। ओका ले जाके अपने मेहरारू के दे दियो, और दियत में कह दियो कि यक्कह गोलिया 700 रुपये क होय, दुई गोली 1400 के लइके आयन है, यका खाए के बाद उमिर में तोहार मूड़ देह नाहीं पिराई। जब खाए लेहैं तब काल्हि आके हमसे मिलो तो बतायो। मैं पांड़े बाबू जो कहूँ जान गए गलती से तो हमार दुर्गत कर डारी हो। वैसे बैठब दुर्लभ कह रहा थे, अब तुहूँ एक ठो नया कानून बतावत बाटे, जब भनक लाग गए ना तो भूखन मार डारी हमें उ। एकदम मैं बौरहा बौचट बाटे, का हो झोंकू? ऐसा कहे वाला हम होई, सुने वाला तू हुआ, हमरे दू जने के छोड़ के तीसरा केहू हइये नाहीं बा हियाँ। तू बतइबो तबे तो जान पाई, हैं? हम तोहरे मेहरारू से कबो मिलही नाहीं, तो हम का करे बताइबो का? शांति से तू एका कमो एक दाईं कइ के देखो तो सही, ना लाभ भय तब आके हमसे कहो। ठीक बा पांड़े बाबू, जवन तू कहत हो तवन हम कइ डारब, लेकिन जब कहूँ भेद खुला तो हम तोहरे नाव लइ लेब, एका साफ सुथरा जाने रहो। ठीक है, लइ लिहो भइया, तू जाओ, जस बताएन है तैसे किहो, एमहन कौनो बेवकूफी न किहो, जाओ ए लगे जाओ। पांड़े जी, अरे कबो कबार हमरे लिए 10-5 मिनट टाइम निकाल लीन करो, हैं? हमहूँ तो तोहार कुछ लागित है कि बस खाली मतलब से मतलब रहत है तुहैं। यही खौनी मेर बतुआए शुरू कर दिहो तू मन फैला। जहिया से बियाह भय है तब से लइके जब तक सरजू घाटे जाए के बोले नाहीं जा तब तक पूरा टीम तोहरे हुए दादा। एड़ी से लइके चोटी तक पूरा देह, और बियाहे से लइके मरे तक पूरा टीम कुल तोहार हुए, तोहरे नाव बैनामा लिखे बाटन। बस तू यह मेर छोट बात न कीन करो मन फैला, हमार जीव टूट जात है तुरंत आए। सही कहा तो पांड़े, तू हमें यतना जादे महात हो। मने अब कसम किरिया खा ली, गंगा गौरैया उठा ली, तब्बे मनबो का? पांड़े तुहैं बहुत जादे महात है, बहुत जादे, एकदम अंदर से। अबहीं तक कौनो थर्मामीटर के खोज नाहीं भय बा, नाहीं अब्बे खरीद के लइके आई, नाप के देखाई तुहैं। यस है पांड़े कि बहुत ढेर दिन होइगा तोहार हम सेवा नाहीं किहन, गोड़ वोड़ नाहीं दबायन, मुड़ो नाहीं दबायन। चलो वालो आज तोहार मूड़ दबाए दी ठीक से। देखा देखी जुआ उआ तो नाहीं परी बाटी तोहरे। चलो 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 वहीं तख्ता पे लेटो, हमहूँ चलित है। अरे नाहीं मन फैला जी, तू का चाही ई बोलो, केतना दाम चाही वका बताओ, फटाका बिड़राल भरी हाजिर करी तत्काल। ई कुल मूड़ गोड़ मीजे खरस तक पलबे न करो दादा। हाँ, नाहीं त मूड़े जगही कहूँ हाथ फिसल जाए, गटई पहुँच जाए, तो अलगट्टा आफत हमरे जीव का आई जाए। यह कुल काम में न बाजो, हमें जाए के बहुत अर्जेंट मीटिंग है। एकर माने तू झूठै कहत हो, मैं महातो हतो नाहीं, खाली बात बनावत हो बस। हम जान गएन कुल तोहार चाल। गजब मेहररुआ, गजबै परानी हुआ थी दादा। त ठीक है, त तोहार मन इतना ज्यादा कहत है, त चलो, चलो आपन मन मनसावन कइ लियो, जहाँ तुहैं मीजे उजे कोई, लेकिन खाली गोड़वे हाथ तक सीमित रही, ओका पहिले बताए जाइत है। मूड़े में हमरे आज तक कबो दर्द भबै नाई किहिस है, मूड़ ऊड़ दबावे में न बाझियो। लेकिन चलइ पहिले बताए तो दियो तुहैं केतना दमवा चाही, जौने हम खाता खेतौनी आपन चेक किहे रही। हाँ, नाई बाद में खेतो बारी बेचे न फुर्सत पाई ददई। बताए दियो, नाई तो दादा ई सेवा कहूँ बहुत ज्यादा महंग न पड़ जाए हमें खरती। तू चलो तो पहिले, विड्रॉल हम बाद में भर लियब। अब बोले भर न को सब जगह बताई देते, चुप्पे चलो, लेटो शांतिपूर्वक, तोहार सेवा बर्दाश्त हमें करे चाही, हमार धर्म फर्ज बनत है तोहार सेवा करे का। अरे अब तो बताए दियो मनफैला देवी कि तुहैं का चाही, केतना चाही, आकि जैसे चला आएन तोहरे कहे वाला बाटन, गोड़वो मीज डारी दुइनो, हथवो मीज डारी, अब बताए डारो कि तू काव लेबो तब मनबो। बाय पाड़े, ई जरूरी थोड़ा है कि कुछ चाहे तब तोहार हम सेवा करी, हैं? ऐसा ई कहूँ लिखा पढ़ा नाई है कि कुछ चाही स्वार्थ में तब तोहार सेवा करी। वो हमार धर्म फर्ज है, कर्तव्य है। 2 महीना से तुमसे रिसियान रहेन, अपने घरे रहेन, गयो तू हमें लइके आयो, तब हमें अंदर से भरोसा होइ गया ना कि तू हमें इतना फाजिल मोहात हो, तब आयो रहा। यह नाते हम कही थे कि अब तोहार हम सेवा बर्दाश्त रोज कीन करब। ये तो दादा, जैसे बियाहवा का 8-10 साल होइ गए, अबहीं तक तोहरे तोहार धर्म फर्ज नहीं याद आए, अचानक से याद आइ गए। इतना फाजिल हमार सेवा वावा कर देबो दादा, तो बड़ा तकलीफ में आ जाब हम। तू साफ है साफ बताओ, मन में का है? ऐसा हम ई जाने चाहित है कि तू हमें केतना मोहात है। जानता हो, केहू जिंदगी कौनो भरोसा नाई बा। हम कौनो गारंटी लिखवाए तो लाए नाई बाटन। अब यह जुन जाई सोई, रातिन में परान निकल जाए, सबेरे ना उठी, तब हमरे मरे के बाद तू का करबो? जैसे बहुत जने अपने मेहरारू के याद में बहुत कुछ किहिन, केहू ताजमहल बनवाइन, केहू कुछू बनवाइन, केहू कुछू किहिन, तब तुहू कुछ करबो कि नाई करबो? हाँ? जब ताजमहल ना बनवाए पाओ, कुछ छोटा मोट चीज हमरे याद में बनवाए दियो, हमारी मनसा है। का मनफैला, ताजमहल बनवायन तो का बनवायन हम? हम तो कुछ बहुत भारी चीज बनवावे के प्लानिंग में हन। प्लाट वलाट कुल लइका छोड़े हन 30-35 एकड़ का। विलम्ब तो तू केहे बाटे भाई। जैसा गजोधर पांड़े 10, 20, 50 साल आगे के सोच के चलत है, वही हिसाब से कुल व्यवस्था पहिलन से चाक चौबंद केहे बाटन। लेकिन अब तोहरे मामला में लेट होत बा, यही से कुल लेट होत है। सही कहा तो पांड़े। हमें भरोसा होइ गया, तू हमें बहुत मोहात हो। तब का खाबो संझवा की बताई दियो, जने तोहरे हिसाब से खाना दाना कुछ तैयार कर दी ना। आज तोहरे मनपसंद का चीज हम बनइबे बाटन। सही न तो कमने झूठा थोड़ा बोली थे। तोहार जहिया मन कहा तहिया गाड़ी बैठाओ, चली तुहें घुमाए लाई। जैसे तोहार कौनो दिन तिथि मुकर्रर तो है नाई कि कहिया काम 35 हुई, यही नाते ओमहन अबहीं उखुड़ी बोवाए बाटन पिलटवा में। बाकी जौन खाना दाना के बात है, माहुर छोड़ के चाहे जवन बना डरबो, कुलिन खाए लेब। हमें खाए पिए में कौनो परहेज नाई है, यह है कि टेम से तका दई दिहु बनाए के ना। तब अब जाओ, गोड़ो ओड़ो हमरे एकदम थका उतर गया है, उमिर मा नाई पिराई, दोबारा जाओ। मजाक करे का आदत उमिर मा नाई जाई, ऐसे तू रही जाबो। ठीक है, चली थे तुहा खातिर कुछ मीठा भोजन तैयार करी थे, तब तक तू आराम कर लियो। अच्छा पांड़े बाबा, ई मनफैला का कवन चूरन दइ दिहो ददई तू, हाँ? आजकल बड़ा सेवा तोहार होइ रही है, कुछ नवा गोली खोज निकाले है का भइया? अरे काका, हम खुदइ बूझन लपटिया हन ददई, जतना बुद्धि दई हमें देहे है कुल लगाए डारन, बहुत दियर से यही पर माथा मारित है, लेकिन अबहीं तक कौनो नतीजा पहुँचन नाई कि कवन चूरन काम कइ गए बाय। मैं तो लागत है कहूँ हमार दिन तो नाई पूर होइ गया है कि आखिरी समय चलत हुआ तब हमें इतना सेवा बर्दाश्त मिलत हुआ। बहुत बहुत ज्यादा हम टेंशन में हन 2-3 दिन से। जहिया से अब की एका लिया के लइके आएन है ना, पूरा एकदम हृदय परिवर्तन हो चुका है यह मेहरारू का। जा पांड़े, तू गजबै बौरहा हो, बकलोलै मनई हो। 3-4 रोज बाद करवा चौथ है बौरहा राम। ऐसा अगर तो खाता खेतौनी में 2-4 लाख रुपया परा हुए, तब जतना सेवा तोहार मन कहे उतना लियो, लेकिन जब रुपया पैसा के इंतजाम न हुए, तब बाइकाट करो, नाहीं तो बहुत ज्यादा सांसत हो जाई 2 रोज बाद तोहार हो। जाओ चिरौंजी भैया, तू यार टेम पर काहे नाहीं पहुँचो? हरदम में जब हम अड़बंगे बाझ जाई तो ओकरे बाद तू मिलत हो। अरे कइया, हमरा बुद्धि पता नाहीं कहाँ चरे चली जात है, कुल बतिया हमरे याद काहे नाहीं रहत ददई? 30-35 टाली उखुड़ी के दाम आए है खाता महिया, ओका कहूँ निकाल के यहर वहर करी, नाहीं त कुल चला जाई। हमें लागत है पासबुक आसबुक कहूँ दियख लिहिस होई तबै पिछुआए है। हो यार पांड़े जी, गजबै मनई हो, बकलोलै हो का एकदम से? ममहन बहुत ढेर लोड लिया जरूरत नाहीं बा। मौके पर 10, 20, 30 हजार रुपया दइका यहर वहर आपन गाथा कहानी सुनाइ दियो। तोरे पास कहानी के कमी है का? बहुत ढेर पैनिक न हुआ यह कुल मामला महिया। धीरज से काम लियो भैया, धीरज से। आखिर रहबो तो घरहिन महिया, घर छोड़ के भाग जाबो? संतुआ करो, बिल्कुल एकदम जान लो, हिंट दिया जरूरत नाहीं है। सोझे मुँहे तो बतिया न करो अगले 2-3 रोज तू। हरदम रिसिहै परा रहो, चाहे जवन बोले। बस यह एक राह है, कौनो राह नाहीं है। चलो तबो तोहरे सब टाइम पर आइ गयो, सुध कराइ दियो, नाहीं तो बियड़ होइ जात, कुल खतवे खाली कर दिया परत। पांड़े जी, पाए लागी। जिया भैया जिया, नीके रहा। झुआकू, का दवैया लइके आया रहा? मान जाए के परी पांड़े बाबू, तू बड़े गुरु मनई हो। रतिया भर नाहीं अगुआरे के परा। जैसे गोलिया लइके आयन, हथवा में धरन, उ खाइस, ओकरे 1 घंटा बाद एकदम टन टन होइगा, जैसा फिरिंगी उड़त है फर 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 फर। ओकर कुल दर्द दुख हेराइ गए पांड़े बाबू। तुहैं हम मान गए दादा। आज 15 रोज से दौड़त दौड़त हमार मुर्चा छूट गए सारे कहिया, लेकिन कौनो आराम नाहीं भय ओका। अब वह गोली 1 रुपया के लाइ दे दिहन, एकदम सारा दुख दर्द गायब। ई बात आजू से अपने मन मा गठिया धइ लियो कि जब कबो मेहरारू के गोड़ मूड़ पिराए, ओका खत्ती दवाई लइके आओ, तब ई कुल ना बतावे में बाझो कि पेटेंट कंपनी हुआ, ई 5 रुपए के गोली हुआ, ई 10 रुपए के गोली हुआ, यका कुल भूलियो के नाई कहे क तुहैं। सोझे जाओ, अठन्नी के गोली लइके आओ, बताओ कि 500 का यक्का टिकिया हुआ। दवैया देखते आधा दर्दिया ओकर गायब होइ जाई, और जब कहूँ गलती से खा लिस तो एकदम हवा में बात करी, हवा से, जानो? ई कुल विद्या खाली गजोधर पांड़े के लगे रहत है। तो जब कबो दवाई ववाई लिए के तो पहले गजोधर पांड़े से सूत सलाह भिड़ाए लीन किहो, समझो ना? ऐसा ही दौड़त दौड़त होइ जाबो परेशान। नाहीं, नाहीं, पांड़े जी, तू गुरुआ मनई हो, हमहन अब हमें कौनो शंका नाहीं, तोहरेन लगे है पहले, डॉक्टर के लगे नाहीं जाब हम। ए पांड़े जी, अब हमरे लोग चलित बाय, जवन कहन ओका बहुत ठीक से याद रखियो, यमहन कौनो छूट और ढील न दिहो, नाहीं बहुत ज्यादा खर्चा में बाझ जाबो भैया। ई कौनी मेर बतुआत हो काका? अरे हम मर जइहौं, भजइहौं ना। हम कबूलब दादा, अब रुका आवे दियो, तेका उन्हें मीठा भोजन तैयार कराई दियो, ओकरे बाद गजोधर पांड़े का जाल विद्या शुरू होई। बहुत बहुत धन्यवाद समय पर पहुँच जाए के लिए। तू ना जानकारी दे होते तो काल्हिन से कटोरा उठा लिया परत हमें। अब उखुड़ी उखुड़ी का भाई पर्ची पर्चा कुछ वही नाहीं बा, फसल खेते में खड़ी है, रुपया कौनो बनोबस्त नाहीं हुआ, खतवे ले है, वह दिया के हम जिंदा रही था। ठीक है काका, जाओ, बहुत बहुत धन्यवाद काका, एक बार दोबारा से।